का भाई करा, केस लाठी वाठी लगावत है हम? का बताई भैया, बरसात के मौसम है और हमरे घरे बैठउ उठे ठाँव नहीं ना, और एक ठी चद्दर यह बुजरी हमेशा चुआ करत है। अरे जेका ओटवा देहा है, जेकरे तान मर मिटत रहा तू, वह तुका कॉलोनिया ना दे का? का बताई भैया, चार चार पाँच पाँच दाएं आधार कार्ड लइ गइन, हमार कौनो सुनवाई नहीं ना। अरे एक समय रही कि तुहू खूब उनके तान मर मिटत रहा और उन्हन के नाम पे जयकारा लगावत रहा। आज ई समय आ गया है कि ई दिन देखे के पड़ता है। बहुत सही करे भैया, जौन हमें याद करा दिया। अब हम तुरंते जात ही प्रधान के लगे। अबे साले। हेलो, हाँ सेक्रेटरी साहब, अरे कहत ही उ खड़ंजो वाला पैसवा लगवा दिया। अरे जानत हा 6 महीना प्रधानी बची है और हमरे लगे खर्चा बर्चा है ना, चुनाव कैसे लड़ब हम, तुहिन बतावा। हाँ, जैसे हुए वका करके जल्दी से जल्दी लगवा दिया। हर बात तू समझते हा। हाँ, चला ठीक है, ठीक है, हम रखत ही। अबे साले। हाँ तिवारी, का हाल चाल है? सब बढ़िया है प्रधान जी। कैसे आज बहुत दिन बाद देखात हा तू? अरे थोड़ा व्यस्त चलत ही ना ऐसे ही। अरे बिजी है, उ सब तो ठीक है, जौन नरेगो वाला कमवा करावत रहा, का भा, मजदूरन के पैसवा खतवा में आवा कि ना आवा? अरे नाही प्रधान जी, अबे ना आवा। अरे देखा, पैसवा खतवा में आवा हुआ तो उनका सबका 300-300 ले जाके दे दिया और पैसवा निकलवा के ले आवा। अरे प्रधान जी, अबे नरेगा के पैसा ना आवा है, जैसे आ जाए तुरंते हम आपका बतौबे। हाँ हाँ, ठीक है। का हो? कहाँ? कहाँ का हो? देखत हा बरसात में हमार पूरा घर चुअत है, उठे बैठे कतो ठाँव नहीं ना। सबके कॉलोनी आए गए है, चार चार पाँच पाँच दाएं जौन चीज मांगे लाग दिहिन हम तुमका, और हमार कॉलोनिया कब आए? अरे अबकी तोहार कमवा होइ जे, तोहार लिस्टिया में नौना पड़ गा है, अबकी तुहें पक्का है कॉलोनी मिल जी। अब हमका ऐसे कौनो मतलब नहीं ना, तोहार बात बिल्कुल ना सुनब, हम सीधा जात ही प्रधान के लगे। अबे साले। अरे रुकबा यार, कहाँ हुआ प्रधान के लगा जाता? अरे हटा यार। हाँ हाँ ठीक है, परेशान न हो, तोहार काम हो गया यार, जब कहा तरी सो। प्रधान जी पा लागी। खुश रहा, खुश रहा। देखा प्रधान, हमें गोल गोल ना घुमाओ, एक बात बताओ, हमार कॉलोनी आए कि ना आए? अरे यार, ठंडे दिमाग से बात करे के चाही, बताओ आप का बात यह है? का ठंडे दिमाग से बात करी, जौन जौन कागज मांगे लाग दिहिन चार चार दाएं। अरे यार, आज तक का एको कागज लाग दिहा हमका? यार खड़ा है, पूछा इनसे। इनका देहे हा? हाँ प्रधान जी, सब कागज इनका हम दे चुका ही। चला ठीक है, इनका दे देहे हा तो तोहार काम हो जाए अब। और सुना प्रधान जी, इनका हम 10,000 रुपयो दे चुका ही। अच्छा, ई बात यह, तबे देखत हा जूता, बेल्ट, टाई एकदम मार के टाइट है पूरा। बतावा ले, हम मौके के प्रधान, हम ससुर फटहा पुरान पहिर के टहरत ही, और ये पूरा जेंटलमैन बने घूमत है। सुना, सुना प्रधान जी, यही ना, अब की ये तोहरे खिलाफ प्रधानियो लड़त हैं। कहो, ई बात यह है, तबे तू ना आजकल दिखाई पड़ता है। मतलब, जितना हमार वोटर हैं, सबसे तू 10-10 हजार रुपया घूस लेके हमरे खिलाफ प्रधानी लड़े के तैयारी करता है। और तुमसे पूछत ही नरेगा के पैसा आवा, तो कहत हा, "अबे ना आवा।" आवो होए, तू वहू के निकरुआ के चाप गहोबा तू। सुना प्रधान जी, यही ना है, ये पूरा गौनम घूम घूम अपन वोट बनावत है। कहो, ई बतावा, आज 10 साल से तू हमरे साथे रहत हा, हम तुमका बला के लेके गइन अपने साथे, हर एक अधिकारी से मिलाइन, अपने पूरे मौजा में हर एक आदमी से तुमका मिलाइन, अब आज तू हमरे साथे गद्दारी करता हा? हाँ? काहे के मतलब जितना हमार वोटर है, सबसे तू पैसा ले ले, हमरे खिलाफ प्रधानी लड़े के तैयारी करता हा? एक काम करा, जितनी जल्दी हो सके हमरे दुआरे तुरंत निकल लिया, हमें तोहरे साथ चमचा के जरूरत नहीं ना, ठीक है कि नहीं? एक काम करा भैया, जा तू घरे, अब की तुहें पक्का है कॉलोनी मिल गई। ठीक है प्रधान जी, फिर हम चलता ही। हाँ हाँ ठीक है, जा। बतावा ले, ये सब चमचा मिल जाए तो हमारे प्रधानी में खा लियो।